बहिनी, ओ बहिनी। बहिनी, देखो के आवा है। अरे, ये हमार भैया आइ गए। हाँ, आज हम जानत रहे, आज हमरे हाथे से लोटा क पानी गिर गया, आज कौआ बोलता है मड़ेरी पे, हम जानते हैं हमार भैया आवत हैं। भैया काहे ठाड़ हो, अंदर आओ। हम जानते हैं आज हमार भैया आई हैं। बैठो, हाँ, बैठ जाओ। और बहिनी, सब बढ़िया है? अम्मा कहाँ आई? मिठाई दे दीन जाए उनका। और बताओ भैया, सब ठीक है? भाभी और लड़के? हाँ, भाभी तोरे ठीक है, मुन्ना, लड़के सब, सभी ठीक है। अम्मा पप्पा? हाँ, अम्मा पप्पा वो ठीक। कहिया आयो तू लखनऊ से? हम लखनऊ से कल आएन बहिनी, और जैसे हम आएन तैसे अम्मा कहे लगी, "चला जाओ बहिनी के ले आओ।" और पिछले साल भी आप राखी के त्योहार में घरे नाहीं पहुँच पायो, और हमहू नाहीं आ पाएन। बाकी बड़के भैया रहे और मझिलके भैया ये घर पर रहे, लेकिन वो लोग शाम तक इंतजार करत रह गए कि अब्बे बहिनी अइहैं, अब्बे बहिनी अइहैं। लेकिन ये बार कोनो समस्या ना होई चाहिए बहिनी, हम आने आएन है, बस जल्दी से तैयार हो जाओ, बस 1 घंटा का रास्ता, अब्बे घरे पहुँच जाओ जी। अम्मा यही ठीना कहूँ रही, पता नहीं कहाँ गई हैं, अब बिना उनके पूछे कस के चली चलबे हम। हम आए ना तो औरो तरफ देखा, सब तरफ उनका देखा, देखानी नहीं आखिर कहाँ गई। भैया, हमका लागत नहीं कि वो पठई हैं, लेकिन कहूँ गाँव में गई हैं, आवत हुई हैं। हम तुका खातिर कुछ पानी पत्ता लेके आई, पियो। पानी पत्ता अब्बे वो रास्ता में एक जने हमरे मित्र मिल गया रहा नवाबगंज, तो वो हमसे कहे लगे कि पानी पत्ता पी लीन जाए, तो वो दुई जने साथ में बैठ के कुछ ले आई, कुछ हमार जीव नहीं मानते कि भैया हमारे ऐसे बैठा है और हम कुछ खवाए पियाए नहीं पाए। ले आई, कुछ खाए पी लियो। तू बस जल्दी से तैयार हो जाओ, क्योंकि हम चाहित है कि घरे चलो, फिर हुआँ हमरे राखी बांधो आराम से। बड़के भैया, मझिलके भैया सब इंतजार करते हैं, बस तू जल्दी से फटाफट तैयार हो जाओ। आवत तो हैं, पैलगी के लियो। ठाड़ बाढ़त ही, ठाड़ बाढ़त ही ये, ठाड़ बाढ़त ही। पा लगी अम्मा। जियो नीक रहो, भगवान नीक नीक राखा। कहाँ गए रहा अम्मा? अरे राम हो। और? अम्मा, हम ऐसे आए ना कि बहिनी का ले जाबे रहन, पिछली साल नाहीं जाए पाई ना, तो हम चाहित है ये बार चलें। इनका आना आया है। ओ भैया हो। हाँ। ओ भैया, हमार तबीयत बहुत खराब रहा थी। काम आया देख्यो, तनी भर दुई ठो लकड़ी उठावे गए, हाँफा आवे लाग भैया, तनिको तबीयत ठीक नहीं रहा थी। अब इनका लेके चले जइहो तो यही करैया धरैया, तो हमार तो चलब भारू है, उठब भारू है। कब्बो कब्बो हम ऐसे खड़ी हुई थे और गिर पड़ी थे, तबीयत बहुत खराब रहा थी, पठे अभी ना पइबे। हम हाथ जोड़ी थे अम्मा, खाली आज दिन के खातिर भेज दियो, और काल हम सुबेरे सुबेरे, जैसे आज लिए जाई थे, हम सुबेरे सुबेरे लेके जाई थे, ऐसे कल हम सुबह सुबह, खाली आज दिन के और आज रात के बात ही, फिर कल लायक हम छोड़ जाबे, आपका कौनो तकलीफ ना होई। हाँ अम्मा, भैया सही कहा थे, हमका आने आया है, पठे दियो, तो एक दिन के खातिर चली जाई, राखी के त्योहार है, काल रक्षाबंधन बांध के फिर चली आई। ओ भैया, राखी के त्योहार तो है है। हाँ। अरे, ऐसे हर साल चलावा करो, गाड़ी घोड़ा रखे हो, बंधाई चले जावा करो। हाँ, ये नौनी पठौनी भैया हमरे समझ में नाहीं आवत है। भैया बीमार हुई गई है, इनकी तबीयत खराब हुई गई। हाँ, अभी अस्पताल में भर्ती हुई है, तब्बे ठीक ही है। हाँ, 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 काहे नहीं? बहनी, तू काहे बेजार हो, तू काहे बात करती हो? हम बात करीत नहीं है। अम्मा, कौनो बेरे भेज दिन जाए, और ये त्योहार भाई बहन के त्योहार आए, का आप अपने भाई के राखी बांधे नहीं जात रही हो? राखी वाखी बांधे हमहू जाते हैं, भाई हमरे रही नहीं गए, मरी गए, मरी गए, तब से हम केहका बांध दे, पेड़ पालो क बांध दे। अरे तो ठीक है, अब नाहीं रह गए, लेकिन जब आपके भाई जिंदा रहे होंगे तब तो आप जात रही हो राखी बांधे। तो भाई बहन के ये जोन प्यार भरा त्योहार है, भाई बहन के ये जोन आपस के स्नेह के त्योहार है, तो एक दूसरे से अलग ना रखा जाए उनका। बीपी हमार बढ़े लाग, तबीयत हमार खराब होए लाग है, अब ज्यादा देर हम बैठ ना पाई। हाँ, अब थोड़ी देर बाद भैया, थोड़ी देर बाद हमरे बिल्कुल तर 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 पसीना चुए लगी, और थोड़ी देर बाद भैया हमरे पेट में दर्द होए लगी, गोड़ हाथ हमार फूले फाले लगी। हाँ भैया, अब्बे अस्पताल हमका जाए परी। ओ भैया, करैया कोई नाहीं है, पठे पइबे ना, चाहे जौन करो। रहे दो भैया, तू इनसे बात न करो, रहे दो, इनसे बात न करो। का कहा थी? हाँ, ई ना सोचो कि भाई आवा है तो चाहे जवन कह लिया पाए। हाँ, चाहे जवन कह लिया हो ए साइड, लेकिन बाद में हमारी जौन तबीयत खराब ही बिसाए तोहरन ऊपर। जब से सुनी हुआ है, जैसे आपका खाली अतरे हमरे मुँह से निकरा कि हम आने आए हैं, तैसे आपके कहाँ पीर मची गए, तब से आपके तबीयत खराब हो गई तुरंत के तुरंत। ओके बाद में हाथ पैर में दर्द भी होला। यह माने हो तो माने बैठा रहो, यह माने हो तो माने बैठा रहो। हाँ, माने बैठा रहो। ए, देखो, ये मेरे बोलत है, भैया हो, ना पठाई पइबे, ना पठाई पइबे। हाँ, यह का जान लो, ना पठाई पइबे। अब आने की निस्बत में आए हो तो भुलाए जाओ। बाकी राखी, रक्षाबंधन मंगाए धरिया है। हाँ, हाँ, धरिया है, सब पूरी व्यवस्था किया है। तो अब रक्षाबंधन बंधवाए लियो, मिठाई उठाई खाए लियो, स्वाद मुँह के बदल लियो और चले जाओ। तो ना भेजबो अम्मा? सही सही बताओ, ना भेजबो? हाँ, बहुत ज्यादा तबीयत खराब है भैया। हे भैया, ना बोलो, बीपी बढ़त ही। ए, तू अठेन बोलो ना, अठेन से खसक जाओ बस। हाँ, खसक। रहे दो भैया, हम तोरे खातिर ये राखी ले आई थे, ये बांधे दी थे, ठीक है? और राखी बांध दी, तू जाओ। नाई हमरे नसीब में लिखा है तो किसके हम चल गए। ठीक है बहनी, जैसा आपका विचार हो। ठीक है, लाए के यहीं बांध दो। ठीक है, तू बैठो, हम राखी लेके आई थे। खूब बरबराओ तू, तोरे जाती हम ना जाए पाई थे। गई तोहरे बहन रक्षाबंधन लावे, बधाई लियो। और ओकरे बाद में जौने गाड़ी से आयो, भर्र से स्टार्ट करो, चला जाओ बच्चा। हाँ, गई अंदर लावे, लावत ही, लावत ही। आ गयो बहन, आओ। लो भैया, हम तोरे बांध दी। आवा जाए बहनी। बहनी, कुछ खाए के मन नहीं है, अब आप खवाओ ना कुछ। खाए लियो। हाँ, घर के दूधे के बनी मिठाई है, खाए लियो। वह बाजार हाट के पावत हुई हो 10 दिन के पुरान मिठाई, खाए लियो, ताजे कालिन बनवावा है। लो, हमें का पकड़ ले। काहे रोत हो, काहे बेजार होत हो? ठीक है, काट ही लो जब तक, जब घर फर्श हो जाई तब अइबे, तुका लेके जाबे और का। आए भैया, हाँ, ले जाओ, ले जाओ, बानी भाई, अब ले जाओ, ले जाओ। रोवत नाई है भैया, तुका देखावत ही कि हम बहुत दुखी हैं। यह देखावन भाजी है कि हम बहुत दुखी हैं, इनके ऊपर बहुत संकट है। हाँ, जाओ लड़का देखो, जा रोवत है। बहनी, सब ले जाओ। जाए थे अम्मा, पाए लागी। जाओ, जाओ, भगवान तुका नीक नीक राखे, खूब बने बहनी, अपन ख्याल रखो और एक काम करो, अब हमरे बहन से लड़ो ना। बहनी, कुछ ये बोला करिए, आप बाहर ध्यान ना दिहो, बस। कहे बैठबो न भैया, जाओ, हमार चिंता न करियो। ठीक है, जाइए। नमस्ते बहनी। चलित, हैया पकड़े, हैया पकड़े। अरे राम हो, अरे राम हो। आहा।